अम्मा, अरे कबो कबार उठ के बैठो जावा करो अम्मा, हरदम लेटिन रहत हो, थकतिउ नाहीं हौ तू। अच्छा उठ के बैठो त का तू फोटो खींच ले, फेसबुक पर लगावे के, आज मदर्स डे है अम्मा, उठाओ ई। पदारथ, तू हुआ भइया? का करी भइया, मच्छरवा रतिया भर सोवे नाहीं देते। पूरी रात ही हमार बैठन बैठे बीतत है बेटवा। कै दाईं तुमसे कहन मच्छरदानी ले आओ, दइ दियो हम्मे, लेकिन तू कुछ सुनते नाहीं, तब का करी भइया। दिन भर गर्मी में चुरक रहत है और रात भर मच्छर सोवे नाहीं देते, तब का करी, कौना मेर ऐसा बीतत भाई हमार। अरे कबो तो सुख से बोल दीन करो अम्मा, जब पहुँच जाओ तो दिमागे चाट लेबो एकदम से। अच्छा उठ के बैठो, एक ठो फोटोइया खींच के हम फेसबुक पर डारी, अब ओकरे बाद जौन होई तौन देखब। अबहीं पेंशनिया आए नाहीं है भइया, आ जाई तो हम अपना निकाल के तुहें दइ दियब। का करबो फोटो हमार तू? पेंशन नाहीं निकारे के है अम्मा, तोहार जीव तो हरदम वही रुपये में हियाँ लाग रहत है। अरे अब मोह माया छोड़ के प्रेम से खर्च होइ जाओ, जब होई तब वह रुपया भजा करबो बैठ के। उठाओ एक ठो फोटो खींच लेई, फेसबुक पर लगाई और जाई, हमरे 72 काम है, हियाँ बैठ के तोहार कबोधन नाहीं सुन पाइब हम। ई मदर डे का हो भइया? हम यका कुल नाई जानित अम्मा। आज के दिने सभै अपने अम्मा के गोड़ पकड़ पकड़ फोटो खींच के फेसबुक पर लगावत है, वह हमहू के लगावे के रहा। उठाओ जल्दी खींच के फोटोइया, जाई भाई। चलो कम से कम यही बहाने तू आयो तो हमरे लगे, आओ खींच लो भइया। अम्मा, या साहब पितकू अपना लगवायो का बताई देत भाई, ई रोइब गाइब बंद करो, सुख से उठ के बैठो, फोटो खींच के जाई। हैं सारे के ठू फोटो खत्ती मारियो एकदम महाभारत कइ डारियो तू। हमरे जमाना में मदर डे रहते नाहीं रहा भइया, सब रोज अपने महतारी बाप से बतुआत रहा, गोड़ धरत रहा। तुहें देखे आज 20-25 रोज होइ गए, यही नाते कहन भइया, और कोनो बात नाहीं है, तू फोटो खींच ले जाओ। ते का हँस दियो अम्मा? राम पदारथ, अरे मारि मारि हँसैबो अपने अम्मा का? ई हँसी खुशी आत्मा से निकरत है भइया। जब तू उन्हें कलहरे डारत हो तो कौने मने हँस दे हैं भाई? अरे कहाँ से बतुआत हो काका? हम अपने अम्मा का इतना ज्यादा मोहाइत है जेकर कौनो जवाब नाहीं है। ते का झूठे बदनाम न करते हो, हमें तो बड़ा नीक रहा काका। जे मोहात है तेकर महतारी मच्छरदानी खत्ती नाई तरसत भइया राम पदारथ। एतिक देर से हम तोहार मोहिए देखत रहन हियाँ बैठ के। जबरदस्ती वाली बात किहौ ना राम पदारथ, ना अब ऐसा ऐसा बात बोलब ना कि छोल उठी तोहार दिया भर। मच्छरदानी यह नाते नाई देइत कि मच्छरवन के नाते जो रतिया भर जागा करिहैं तो घरा रखावा करिहैं, यही बहाने। समझते हो हइये नाई कुछु। जैसा चोर चोहारी जनता हो कितना परेशान करत हैं आजकल, भूसा कंडा तक नाई छोड़ते, चोरा ले जात हैं। अब जय रोज ये जिंदा बाटी, कम से कम यही बहाने घरक रखवारी होन करी हो। ना, ना, ई काम तो बहुत नीक बताए दिहो राम पदारथ। यह मेर का तो हम सोचिन न पाए रहन आज तक। धस न गयो नास बने के, बूढ़ बुजुर्ग महतारी से तू चौकीदारी करवावत हो घर के, तब ई का जबरदस्ती का ढकोसला फैलावे चलो है फोटो खींच के। अब जवन दुनिया का रीति रिवाज है काका, तौने हमहू करित बा, कौनो अलगट्टे से थोड़ो हम लइके आयन है। फेसबुक खोल के देख लियो, सारे संसार का यह काम आज के दिने रहत है। जवन जबरदस्ती वाली प्रेम मोहब्बत आज तू देखावे आयो है, ओकर 1% जब सलिया भर देखाए होते तो आज वह हँसी के फोटो खिंचावत होती। साल के 364 दिन एक गिलास पानी के तरसे महतारी बाप, और आज के दिने चले वह देखावे कि इतना ज्यादा हम नहीं मोहाइत है। ये अंग्रेज का सारे आए मारिन एकदम कल्चर के सत्यानाश कर दीन यह देश के। यस बात नाई है काका, या न यह बात के खलंती रहत है कि इनके बगली हम बैठित नाई, इनसे बतुआइत नाई रोज। और हम कितना व्यस्त आदमी है का तू जनते हो, हमरे 24 घंटा मरे के फुर्सत नाई रहत काका, और काव बताई दे तुमसे हम। यस है राम पदारथ भइया कि जतना जरूरी बाकी कमवा है, वसे ज्यादा जरूरी महतारी बाप रहत हैं। इनके बगली जो खाली 5 मिनट बैठ के इनके हाल चाल पूछ लियो, सुख से प्रेम से हँस के दो बात कह लियो, बस वतना ही इनके लिए बहुत है। इनका जिंदगी 5-4 साल बढ़ जाई। अब अगर इनका आत्मा खुश है तो तोहरे तरक्की में जान लियो दिन दूनी रात चौगुनी प्रगति होई। रोज चाहे 5 मिनट निकालो, निकाल के महतारी बाप के हाल चाल पूछ लियो, उनके सामने 5 मिनट बैठ जाओ, बतवा लियो, यह बहुत है। एकरे अलावा वह कुछ नहीं चाहत है भइया। इनके बारे में हम रोज अपने मलकिन से पूछित है काका, तोहार मन हुआ बुला के यही लागे पूछ लियो, झूठ नाई कहित है। अबहीं का कहिने थोड़ी देर पहले कि 25 रोज बाद तुहें देखे के पाइन है। यह कष्ट है इनका। मलकिन से पूछ के तू लग्गी से घास न खवाओ, इनका हाल चाल पूछ लिन करो भइया, निवेदन करित है तुमसे। ठीक बा माई, अगर तुहें यह तकलीफ है तो अब कुल काम छोड़ के रोज सबेरे तुहसे 5 मिनट खत्ती बतुआब हम। और मच्छरदानी तो आजु ही लाइ देइत है, तू चिंता न करो। अब तैका हँस दियो, फोटुइया खींच ले अम्मा हमार। बस इतने चाहिए बाबू हमार, काहे ना हँसब, ये फोटो खींचा तू। और उत्तर प्रदेश वाले काका के सभी दर्शकों से हमारा करबद्ध निवेदन है कि आप मदर्स डे पर अपनी माँ का हँसता हुआ फोटो डालने के साथ साथ पूरे वर्ष इस प्रयास में रहें कि उनके चेहरे की हँसी बरकरार रहे। उनके चेहरे की खुशी आपके तरक्की के सभी द्वार खोल देगी।